हो। अरे। हाँ। ये का करता है? अरे पियब और का करबे का? अरे ऐसे पिया जाता है? तो कैसे पिया जाए? अरे सूप आ भैया। पूसा? पूस नहीं, सूप। सूप ई ना बाटे, सूप से तो पछोरा थी। अरे पागल, यही पे तो काम को तो नहीं लिया जाए। दोबारा मेरे साथे आओगे ना तू, अगर ऐसे पीबे तो। तो कैसे पी? इसको ऐसे चम्मच से ऐसे खा। ऐसे डाल दे। चम्मच है, ऐसे नहीं पागल। चम्मच देखा, चम्मच ले आ। चम्मच है? यही चम्मच? हाँ। हाँ। अब ऐसे खा। एका खाई? हाँ। तो मुला जो पानी पानी यहाँ पिए के है साहब। अरे दादा, अरे अच्छा, एका काहे देहे यहाँ? अरे एका खाए के देहे आए, और का करे के देहे एका यहाँ? काहे देहे यहाँ? तो अरे तो हम ऐसे सोचे जौन तनिक बचे तो का ऐसे हम झरियावे पर देहे और का? ऐसे माठा पिया जात है। हाँ। हाँ। अच्छा। ठंडा, जर जाबे आ। ई सब का बाटे ई? इतना सामान का सिरका उरका या? हाँ, सिरका नहीं है, ये सॉस है। ठीक है, सॉस है ये। अरे बाप रे, पी ले तू जैसे तो हम खा, पिया। कैसे पी फिर बतावा, ऐसे? जैसे वो पिया था, देखा सामने। अच्छा, जैसे इस तरह हो जाएगा। हाँ, देखा, अरे वाह। अरे यार, तू बतावा यार तिवारी, हमका का मालूम। अब कितना बताओ यार, तुमको का सिखाओ? आराम। आराम से जरा जी। बहुत तेज है।